कश्मीर मा करब किसानी, और खेती बाड़ी भूसा सानी। कश्मीर मा करब किसानी, खेती बाड़ी भूसा सानी। एक एक मनई रही सुमति से। वाह रे वाह, वाह रे मरद वाह, बड़ा नीक गावत हो। सुनि लियो, हाँ, बरबराए पहिले लागत हू। एक एक मनई रही सुमति से, रही दूर सब केऊ कुमति से। एक एक मनई रही सुमति से, रही दूर हर केऊ कुमति से। ना कौनो खइहस ना परेशानी, ना कौनो खइहस ना परेशानी, मौज उड़ाइब दुनो परानी। कश्मीर मह करब किसानी, खेती बाड़ी भूसा सानी। अतरी जून चाहत हो, अब चरी काटे। अभी तो गोरू भूखन मरे है, बहुत गावत हो ऐसे। चलो कश्मीर में हुए तो कहाँ, कहूँ जुगाड़ बनाई। तो जाओ खरीद लियो जाए, जाओ हुए चन्नी भुसैला बनाओ। हाँ, भूसा सानी हुए करो। यह गाँव नहीं गावत। का हो नंगा भाई? अरे यार, तोरे भौजाई से बतावत रहेन, कश्मीर वाला जो धारा 370 वाला देख्यो, सरकार बड़ा बढ़िया कदम उठाइस, बड़ा अच्छा कदम उठाइस, एका जान लियो, बहुत प्रशंसा वाला काम किहिस। हाँ, ये तो सही है, कश्मीर वाला बड़ा, ये शायद पूरे भारत में खुशी का माहौल है, हर तरफ यही चर्चा, हर तरफ यही बात कही। बहुत हंसत हो बच्चा, बहुत खुश हो। हाँ, हाँ, कतरा तारीफ करत हो, वाह। हाँ, और का, चर्चा तो होता है, बतकही यही होत ही, सही कहत हो, करो बतकही। ना इनका कौनो काम, ना तुहका कौनो काम, दुइ जने खाली बतकही करो, बतकही करो बस, और का कह सकत हो। भैया, इनके बातें बुरा ना मान्यो, ये ऐसे बरबराए लागत ही, ऐसे खोपड़ी चढ़ी है ना, ऐसे कहे लागत ही। सरकार तो काम नीक किहिस, तू सबे कौन नीक काम किहो? तू सबे कौनो नीक काम करत हो तो बताओ। सुन लो भैया, लेक्चर पहले सुन लो, भाषण पहले सुन लियो, भाषण बहुत दिया है ये। हाँ। तू सबे समाज के लोग, या संसार के लोग, खाली हम ही देखा है, खाली कहावत कहत हैं, खाली जीव जुड़ावत हैं। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, आपस में सब भाई भाई। खाली कहै खाए, खाली की कहावत कहै खाए। क्या ये खाओ? अरे अमन शांति से रहो, एक होई के रहो, एक दूसरे का देख के फाँको ना, आग ना फाँको, एक दूसरे के देख के जरो ना। हाँ, सभे मिलके जुल के रहो, तब विकास होई देश का। वाह रे भौजाई वाह, लेक्चर तो तू बहुत देती भौजी, बताओ तो बहुत कहानी हो। लुटावन भाई देख लो भौजाई कतना बोलती। तो ठीक है, बोलो, खूब बोलो, ठीक है। भैया बुरा ना मान्यो, कहा थी तो सुन लियो। काम बड़ा नीक की सरकार, ये बात सही है। हाँ, एको बिसवा तो हूँ ले पइहे हूँ। हाँ, एको बिसवा ले पइहे, धरे हो कुछ? हमरे तोरे गरीब आदमी कहाँ जाइए वो जमीन ले, लेकिन बात सही है, जो हमरे तोरे देश के बड़े बड़े व्यापारी हैं, बड़े बड़े उद्योगपति हैं, बड़े बड़े सेठ महाजन हैं, ये जाए के हुआँ कार बाजार अपन फैलइहें, अपन व्यापार फैलइहें, ओकरे बाद में सबे एक रहा जाई, एकसुत होई के देश के विकास होई हो। हाँ, हाँ, हाँ। बड़े बतकही बाज तू, बतकही बाज ये। लुटावन भाई, भौजाई कब्बो कब्बो बहुत नीक बात कहा थी। अब यही बात पर एक काम करो लुटावन भाई। कामे तो रह रहे, लेकिन मन कहिस रहा कि एक कप चाय यार पिउतो, बनवाओ चाय। सुनी हो, अब ये ना मनिहैं, अब कहा था चाय बनावे के लिए, आओ चाय बनाए। तो जाओ तई भर धई दो चाय, एक कप हमहू पी लेबे, तब जाब चरी काटे। काहे चाय नहीं पियो रहा? हियाँ चाय पिए खातिर आए हो, ये सबेरवा निकरत हो, गउँवा भर में चाय पियत हो, अमल नाहीं बुताथी तो हा। वाह रे मेहरारू, तू बरबराए काहे लागत हो, कोनो कमवा कोई कहा था तैसे? जाओ तू अपने बूते बनाए लियो, सुनियो, जाओ अपने बूते बनाए लियो, ले आओ अपनो पी लियो, और इन्हों पियाई दियो। देखो हो लुटावन भाई, मेहरारू तू खोपड़ी बैठा ली हो और कुछ नहीं की हो। ए भौजी, ए, ज्यादा बक्को ना, ज्यादा बोलो ना। हाँ, हमारे के भयवादी ना हो तो तोरे द्वारे पर हम आई का करें? हाँ, अभी तक तो लेक्चर देत रही हूँ। हाँ, एकता राखे के चाहिए, एक राखे के चाहिए। अब चाय पियावे भा, खर्च करे के भा, तरी में धन लाग जाई, तोहार चीनी चाय पत्ती लाग जाई, तैसे तोहार नियत बिगड़ गए, नियत खराब हो गए। चाय पिए की जूनिया, चाय सबेरे पी जाती, और चाय पिए कौनो नीक ना है, कुल रोग चाहेन से है, कुल रोग चाहेन से है। तुहू सुन लियो, तुहू सुन लियो। हाँ, गैस बनावे, शुगर बढ़ावे, ई चाय नहीं आए, भूख मार दिए। हाँ, चाय कोनो नीक चीज ना आए, चाय पियत हो, चाय। तो तू चाय नहीं बनेबे, हाँ भौजी, ना बनाओ, हाथ जोड़ी थे, लेकिन अतरा बोलो ना, अतरा बक्को ना, बस एका जान लियो। उपदेश बहुत देत हो, दूसरे को उपदेश बहुत देत हो। कुछ उपदेश अपनो ऊपर लाओ, हाँ, कुछ अपनो समझो जानो। खाली दूसरे का शिक्षा देत हो, अपना और मेहरारू। हाँ, अमलियान होई हो तू, अमलियान होई हो बेचारे। चाय खातिर। अरे झिनकनवा, काहे रोवत हो रे, का बा? तो तुझसे तो हम कोनो बात करा नहीं चाहित है। तो ये टोपी ओपी कहाँ लगाए घूमत हो? अभी तक ननकन लगाए घूमत रहे, अब तुम टोपी ले आए हो। का करे इनका बोलकार दियो हो? इनका का करे बोलकार दियो हो? का हाल है हो झिनकन? बढ़िया हो, मजा में हो? अच्छा, तू हंसत हो? हाँ, बहुत बढ़िया। ये जानत हो का कि ना हो लुटावन भाई, यह बाल कटाइन कौन कटिंग कहत है? वो हनी सिंह, फनी सिंह कटिंग। वो काहे कटाए रहे, इधर पातर कराए, इधर बीच में बड़ा बाल कराए रहे। चैतराम हमका मिले, थोड़े पिए खाए रहे, उनसे हम कहा, तोहार लड़का बिगड़ा जात है, लोफड़ बन जात है, कौन में बाल कटाए घूमत है? बस, चैतराम वो इनसे कहिस कि तू घर में तब हिले हो जब तू मोर छुलाया हो। एका मतलब ई तुहिन किए हुए, ठीक है। अरे हमरो दाव लौटी, जो तू किए हुए ना, जो तू झिनकन के साथे किए हुए, ऐसे तोरो साथे वही देख लियो चाहे। छोलाए दिए हुए तो फिर जामी जाई। हाँ, फिर बाहर हो जाई, फिर रखायो जुल्फी, फिर मटकियो मटकायो। तो हमार रोवत गावत का करे खो? देख लो बड़की अम्मा, ज्यादा बोलो ना बस, ऐसे हम बहुत दुखी हैं, बहुत परेशान हैं, ज्यादा बोलियो तो तोरे सबके लिए गड़बड़ होई है। और ज्यादा हमरे सामने मटकियो ना, मरी कटो तू का दलू खां, ये मरी कटो मटकत हैं। और जो तू ये किया हुआ है ना, बप्पा से हमरे चिट्टा लड़ाया हुआ है, हाँ, और जो तू आग लगाए के ये हमारे अपने साथे कराया हुआ है, हम कटाए ना, अपन कटाए ना, रुपया लाग रहा, हमार लाग रहा, खर्चा लाग रहा, हमार लाग रहा, तू काहे बीच में बोल्यो? हमरे बप्पा के कान भरो, ठीक है, हमरो दाव लौटी देख लियो, पूरा तू का सबका आपस में लड़ाई मार डाल। ए, ज्यादा हमसे बोलो ना। हाँ, कहा है तो का के ले रे? हम ही कहा है, हम ही कहा है चैतराम से तो का के ले आओ? तो जरा पक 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 करो ना ठेन से, निकल लियो, नहीं देखो तो लाठी, ये लाठी से नंगा बहुत देर का समझाए नहीं मुन्ना। हाँ। बड़ा छोट के लिहाज करो, का कब काहे चाहिए तो उनका सीखो। हो तू बच रहू रहा। तू कटराइत रहे, एक बात जान लियो दादा, तू कटराइत रहे, जब तक इज्जत करी थे तब तक इज्जत करी थे, और ज्यादा बोलियो तो अब बहुत बात खराब हो जाइए, का जान लियो। ठीक कहिस चैतरामवा, तोहरे कस वंश के साथ ऐसे करे चाहिए। अरे जाओ अपन चरी काटो जाए, जाओ अपन चरी काटो जाए। देख लियो कुल गाँव के बहल्ला हाँक के तोरे चरी में न कह दिए तो कहो तू। गाँव के कुल बहल्ला हाँक के तोरे चरी में कह देबे। बस बिहान से चरी न काट पाइयो। ऐसे ऐसे करो। हाँ, मटकत हो। ए बच्चा, तू हंसो ना, जाओ अपने घरे चाय बनवाई लियो, पियो जाए। इन्हों लिया जाओ, पियाई दियो। हाँ, जाओ, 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 साथे चले जाओ। अब संझा तक ना आयो, चरी लावे। हाँ, जाओ, खूब बतकही करो। ये शायद कश्मीर में, हाँ, जमीन लियत हो, तुहूँ लियत हो, तुहूँ लियत हो, लियो। बस वोट ना है, ले है जमीन। अब तू शुरू होइ गयो, तो तुसे कोनो बात करत रहे बे? तुसे कुछ कहत रहा कि ये तुसे कुछ कहत रहे कि हम तुसे कुछ कहत रहे? तुसे तो बोलब गुनाह है, तोरे तरफ ताकब गुनाह है, तोरे तरफ देखब गुनाह है। तुसे एक ठो तई भर कहा चाय बना लो, वका नहीं बना ले के आई, मैं उठा लियो बात। कोई कोनो बात करे लागा, तुसे बात उठा लिए थी। चलो हो नंगा भाई, चलो। ए मुन्ना, तू जाओ, जाओ बच्चा, जाओ, मूड़ छोलाया हो, जाओ, जाओ घर घर रोओ अब। दादा, हम हाथ जोड़ी थे, हम बोला नहीं चाहिए कोई से बस, हम कोई बात नहीं की चाहिए, देखा जान लियो। का घूम घूम ताकत हो मरी कटऊ? देख ना, हाथी काटा नहीं कहे। हमका काहे दही पकड़ ले? दही पकड़ ले तोरे मर्दक, तू का दही पकड़ ले? और उनका दही पकड़ ले जाए। अच्छा, अच्छा, अच्छा। उनका दही पकड़ ले। हाँ। हमसे बचियो मरी कटऊ, हजारन सराप सरापब। हाँ, उखारी परी हो तू, उखारी परी हो मरी कटऊ। भौजाई चलित है, चलो और उठाओ भाई, चलो आपस चरी ओरी काटो चले। ये चाय बनाए भाई, तो पियाए भाई, हम पियाए भाई। खाना पानी दिए थे कि वहाँ नहीं पावत हो। हाँ, हमका तो लागत है अपने बूते बनावत खात हो। अच्छा चलो, आओ चली। चलित है भौजाई, ना के मुँह से निकली इनका चाय पिए खातिर। पाए लागी मनोहर आशीर्वाद दिहो और मनोहर नंगे के सरापियो। आओ चली हो। जाओ, जाओ। यह करम दादा, सरकार नीक काम तो करबे किहिस, लेकिन हमरे गाँव के मर्द आज की काहे सुबिस्ता नहीं है, जमीन ले। तू सबे खूब मिलके खूब कियो हमरे साथे। तू तीनों जने खूब मिले हो, इतने खूब बतुआओ, खूब करो परपंच मार। जा, जा, जा बच्चा, जाओ, बनी गयो तू, बनी गयो।